बड़ी दुख भरी है, बड़ी दुख भरी है, सुन लो कहानी बड़ी दुख भरी है, सुन लो कहानी। आज बिक गईले, आज बिक गईले हरिश्चंद दानी, बड़ी दुख भरी है, सुन लो कहानी। बड़ी दुख भरी है, सुन लो कहानी। कहवा पे बेटा बिकले, कहवा पे बेटा बिकले, कहवा पे रानी, कहवा पे बेटा बिकले, कहवा पे रानी, कहवा पे बिकी गे हो, कहवा पे बिकी गे हरिश्चंद दानी। बड़ी दुख भरी है, बड़ी दुख भरी है, सुन लो कहानी, बड़ी दुख भरी है। फूल तोड़े बेटा बिकले, फूल तोड़न बेटा बिकले, बर्तन धोवे रानी। फूल तोड़े बेटा बिकले, बर्तन धोवे रानी। मारे घट पे पहरा देवे, मारे घट पे पहरा देवे हरिश्चंद दानी। बड़ी दुख भरी है, बड़ी दुख भरी है, सुन लो कहानी। हे जिज्जी, जिज्जी, का बड़ी उदास बैठी हयू जिज्जी? लागत है आज बड़ी दुख में हयू का? हमें बहुत उदास देखाती हयू, ऐसे गनवो आज उदासी उदासी गावती हयू, उदास देखतो हऊ। नाही मोर बहिनी, उदास उदास ना है, का करी? जानत हयू जिंदगी है चार दिन के बा, हमार कौनो ठिकाना बा, हम कै दिन जी, हमार कौनो ठिकाना ना बा बहिनिया, हम जिए उए वाली ना है, बस जै दिन जी जाई तै दिन देखा, कौनो ठिकाना ना बा। नाही जिज्जी, कुछ भा बा, बतावा का भा है, कौनो चीज बनवारी भैया कहे हुइहैं, नाही तू ऐसन तो ना रहतू जिज्जी। अरे ललका, अब का बताई, कहे सुने लायक बहिनी कुछ बा ना। अगर आजकल कुछ कहा सुना त अपने बुराई बा। अब बहिनी, अब आजकल हम ना निक लागित, हम जानत हो बियाह के त निक रहे। अब आजकल बहिनी यहर वहर रात रात आपन झुझुआत हैं, रात रात का जनी कहाँ बतियात हैं, कहाँ काव करत हैं, हम जानत है बहिनी केहू के बारे में। अब आजकल इहे कुल दुख बा बहिनी, आजकल दूसरे के लगे यहर वहर बतियात हैं। बतावा, हम देखब हम्मे कष्ट ना होए? ये कुल बहिनी बहुत कष्ट बा अंदरवा से, का करी। अरे जिज्जी, काहे ना दुख होए, काहे ना हो, ऐसे हमरे जने कैले, उनके जय बार बा हम तैयो बिधुन के धई दी, एक बार न बचई देई। अरे जिज्जी, कैसे तू बर्दाश्त करत हो? जा जिज्जी, ऐसे आँख से देख के बर्दाश्त कर लेत हो, गजब तोसे बर्दाश्त हो जात है जिज्जी, हमसे त ना होए। का करी बहिनी, तोहरेन लोग बतावा, जवन करिहें, अब हम केहू के रखाए पाइब? जान पावत है, जान पावत है, ना जान पाइब त का करब बहिनिया, केहू के रखाए पाइब? जेका जवन करे खोए करे बहिनी, हमरे कौनो जिंदगी के भरोसा ना बा, हम बस उहे सोचत है, कै दिन जियब, कै दिन ना। और बतावा ललका बहिनी, का चलेउ है? का तुहूँ चलू है, पुरबहियो के लियाए के आयु है? नाही हो जिज्जी, हम तो वैसे चली आए हैं, घूमे आवत रहे थे, ललका बहिनी आवत रही है, कहे चला दोनों जनी, जिज्जी कई दिन से देखान उखान ना है, कहाँ रहत हैं, तो कहिन आओ चली देखी जाए। आजकल जिज्जी हमहू से ना मिलन, कई दिन होई गया। नाही बहिनी, का मिली जुली केहू से, जानत हो बहुत कष्ट रहत है जियरा में, हमार जियरा एकदम यार वार करत रहत बहिनिया, तंचो हम्मे खुशी ना बाटे, बहुत कष्ट में रहित है आजकल। नाही हो जिज्जी, कष्ट उष्ट ना लेवा करा, सब ठीक होई जाए, जाए दो बनवारी भैया का, तू अपने ऊपर हौसला रखो बस अपने ऊपर। अब बनवारी भैया के जाए देव, जाए जवन करे बा करे देव। चार दिन के बाद फिर अइहैं, फिर अइहैं जिज्जी, तोहरेन लगे अइहैं, दूसरे लगे कहूँ ना उनके घात लागे, चार दिन के बाद अइहैं। का करी बहिनी, जात न जेका जहाँ जाए के होए, अब हम का कही। नाही जिज्जी, ऐसन कौनो बात ना बाटे, जाए देतू, जेका जवन करे के होए करे देतू, कौनो मतलब ना रखा करा, ज्यादा मतलब रखब जा छोड़। इहे बा बहिनी, इहे बैला बान्हा बा, देखत हयू। अब कहे रहे कि गाड़ी लेके बैला खियाए दा, थोड़ कोने चारा वारा दे दा, अब गाड़ी लेके चला जा, 8 रुपया कमाए लावा। लेकिन दहिजरा के पूत जौ कहा हमार सुनत होए बहिनी, पता न कौने झांसा में लग गवा आजकल, कौन ओका सिखाए ले गई ब्या। हाँ जिज्जी, सही कहत हो, ऐसन कुल बतिया होई जात है त जियरा एकदम खुटकत रहत है जिज्जी। तनकियो खुशी ना लागत, लेकिन का करे मनई, जिए के बा जिज्जी, जिए के बा, बिना जिए त कुछ होए हवावे ना। हे झिनकुआ के माई, हे झिनकुआ के माई, अरे खियाए है बैलवन का? आई गया दहिजरा के पुतऊ, आई गया बैलवन के खियावे के पूछे। कहाँ रहा है चुल्हपतनू इतनी देर से, कहाँ रहा है? का चुल्हपतनू के जून ना होता है, इतनी देर से पता ना कहाँ रहे। ए झिनकू के माई या, चला गएन है कि वहीं तंची निरहुआ के लगा बैठ गए, देर होई गए, खियाए देहे होती, वो हमें जाए के देर होत रहा है। आ जाओ चाहे उखरि परो दहिजरू क पुतऊ, जाओ चाहे उखरि परो, हमसे मतलब ना बा, हमहू कौनो मतलब ना, चाहे तू जाओ और चाहे उखरि परो। जा झिनकू क माई, हरदम तू कुछ ना कुछ गुस्सातै रहत हो। हाँ तो हमार इहे गुस्सा देखो, अब हमसे बात न बहस करो, जाए क हो जाओ, न जाए क हो न जाओ, हम जात है आपन काम धाम करे। चला हो बहिनी, चला हो ललका बहिनी, चला कुछ कही जाए, इनका दहिजरू क पुतऊ के जाए चाहे जिन जाए, हमसे ना मतलब बा इनसे दहिजरू क पुतऊ।